के यहाँ भैया? एलआईसी वाले भैया। अरे भाई, ऐसे हमसे लागे जैसे डाकू है तू यार। हाँ, एलआईसी वाले रे, बताओ यार इनके। भाई, एलआईसी, हम एलआईसी ओलआईसी ना कराओ। अरे, बहुत यार, मस्त फायदा बा, फायदा बा है। का मस्त फायदा बा? तोहरे मरे 5 लाख रुपया मिले। मतलब हमरे मरे 5 लाख रुपया, ये फायदा लेबू तू? शासन प्रशासन की इज्जत करते हैं, इसलिए डिस्क्लेमर दे रहे हैं। निवेदन करना चाहूंगा, कोई चैनल न बदले। इस शो के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक बिल्कुल नहीं हैं। अगर किसी वस्तु, व्यक्ति या घटना से कोई संबंध निकलता है तो याद रखना, चाचा विधायक हैं हमारे। इस शो को देखकर सिर्फ मुस्कुराइए, क्योंकि हमारा उद्देश्य किसी की भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। लेकिन अगर फिर भी किसी की भावना को ठेस पहुंचती है तो आओ कभी हवेली पर। बनल शरीरिया माटी में मिल जाई, माटी में मिलिन जाए। तोरे बाप की उमर भई, ये मेहरारू नाई देखात है, एलआईसी का करब बतावा। कोनो आई है। हेलो, अरे मैनेजर साहब, नमस्कार। कौने गाँव में भेज दे भाई, एक मेहरारू नाई दिखावत है। एलआईसी केकर, आपन खुद कैले हम? हाँ? एक गाँव में यहाँ एको मेहरारू ना है, यहाँ कुकुर के सिवाय कुछ ना दिखाते हैं। एलआईसी हम केकर कैले, आपन हम तो करब है। अच्छा चला ठीक बा, आगे हम देखत है केहू और गाँव। ठीक बा, ठीक बा। एक तो जेबा में एक गुटखा नाई बाटे, गुटखा देहे ना है, एलआईसी करवाई, एक मनई ना देखा। ये मनई अपने खात आटे तब। जयराम भाई। का बोलो? एलआईसी की बात करते हैं। और बहुत बढ़िया से फायदा मन बाटे, एक का डबल मिले। 100 जमा करबा, 200 मिले, 200 जमा करबा, 400 मिले, और 400 जमा करबा, 800 मिले। अब हमरे यहाँ चश्मा पहन के टेंट पेंट सही से घूमबा गाँव गाँव। अरे भाई, हमको एलआईसी फलाईसी ना कर भाई, एक दिन सीधा कह दे, चला जा, आगे कौनो मिली, उन्हें बतिया ला, हम तीन बतिया, मार मूड खराब बा, जा, नहीं तो मारबो करब, जा। गंगा में का जाने, एक ही बात है। जा। अरे सरवा, सही यार, सही कह रहा, कमाई धमाई होत रहा ना, चलो देखी के यार, हमार हाय हाय दे जुगाड़ उगाड़, ऐसे मार भगाई उठाई। हे भैया, हे, हे। कौनो घोड़ा चरे एलआईसी। हे भैया, हे, हे। हे, का कहत रहा भैया? का बताई भाई, तू तो डांट के भगाई दे है। एलआईसी हम करवावे बिदा कहत रहे यार। असल में भैया। एलआईसी के मतलब समझत है, डबल फायदा। हे भैया, हमरे पास पैसा ना है यार। अरे पैसा ना है बा तो हम दे दी एलआईसी करावे बिदा पैसा। दे दे। मेहरारू हैं तोहरे गाँव में? हाँ भैया, मेहरारू हैं। ओने से करवाए दे हमें एलआईसी मतलब। अरे भाई। एलआईसी मतलब एलआईसी करवाए दे। अच्छा। पड़ोसी हुई ही। हाँ, हाँ। हाँ, तो ओने से करवाए दे, तो कुछ मिल जाए। ठीक बा? हाँ भैया, सही कहा। चला। हाँ, चल, चल। चल, चल, चल। यदि हम करवाए दे, तो पैसा मारी हम भंडार कर दिए। एक्शन। अरे हमरो के अबकी, अरे बचा ली भगवान जी। इतना जोर से लगावत हो, बलात बा? बलबक नाई, तू चम्मर कहाँ बहुत लगाई दे है या भाई? नहीं। अबे ढेर ढेर ना लगाओ, खोई चढ़ा दे लागे। अरे हमरो के अबकी बचा ली भगवान जी। अरे मेहरारू रोजे हमर करावतिया काम जी। कितना काम करा? अरे वो कहाँ से बलाए ले तू? हम ना बाला, बाला रोज तार यही नौटंकी होई गई बा है। चापे पड़ी हो एकदम बलात बाई। और कैसे बलाए? बालत है। बाला सही। आज हम बाला साला छोड़ू। अरे मोरी माई रे। का भवा अब? कहत ही ने? हाँ। ए, हम जात ही, बहुत तेज पेशाब लाग बा, कहीं आवत है, तुरंत बालत रहा बस। जाए ना कतहूँ, तार रोज के नौटंकी होइगा, कतहूँ तोरे ई जाबा, कतहूँ कहबा, हमारे पेट पेट लइका होइगा, जना तोरे हरदम रहत है। बाला चुप मार के, आज अकेला कुल बाला और चला काम कर। आई है। बलबा? बाला सही भाई, काहे ना मारत हो? दिन भर घूमे के तब ना लागे कुल। जब काम करे के होए, तोरे कुल पेट पिराए लागे, धाई ऊ लागे, धाई ऊ करे के होई जाए। चला बाला सही, काहे मारत हो? या दे, जंगरा ना आई, कुछ, कुछ कई बालत हैं। हे भाई, बाल रख। ए भाई साहब, ए, कहाँ यार तू यार, मनमनिए भागा जात है यार। हमार गाँव हो कहाँ? यार तू यहाँ यार, तू एलआईसी कराया है ना, पूछा कुछ यार। चला भाई, कहाँ घर चले है? चाह नहीं तो यार, तू घर अच्छा, चला। चला। हे यार, देखा, यहाँ, हाँ, भौजी, यहाँ। अब आई है भौजी, भौजी। ए भौजी, के है तू सब अलियान चला आता हमारे घर में? भौजी, यार, इनके एलआईसी वाले हैं ना, इनके तोरे के लिए काम के, तू एलआईसी करवा ले। एलआईसी करी था हम। एलआईसी कैसे? हाँ, एलआईसी। एलआईसी। फायदा होए। 10,000 जमा करबू, तोहें 20,000 मिले। जितना जमा करबू, ओकर दुई गुना मिले। 10,000 जमा कर, 20,000? 20,000 मिले। और ई इंश्योरेंस, जैसे पति ओति होत हैं, मान ले, कहीं से दुर्घटना होइ गए, तो 5 लाख रुपया मिले। हाँ। समझ गए ना? का भैया ना आज मतलब बताओ, हमके बताओ। जान के बुझी, जब भैया मर जाए ना, तो है ना, एलआईसी करे रहबू, मतलब एलआईसी करे रहबू, उनके मरे के बाद ना 5 लाख, 5 लाख मिले तुम्हें फ्री में, कुछ ना करे पड़े। कुछ ना करे पड़े। हाँ, 5 लाख फ्री मिले। हाँ, फ्री। हमें भरे उरे के ना पड़े पैसा। ना, ना, ना। उनके मरे के बाद 5 लाख रुपये मिले। का भा चिल्लाए लागू इतना लेट से? ए, एलआईसी करावे तो आई हैं बती। के यहाँ भैया? एलआईसी वाले भैया। अरे भाई, ऐसे हमसे लागे जैसे डाकू है तू यार। हाँ, एलआईसी वाले रे, बताओ यार इनके। भाई, एलआईसी, हम एलआईसी ओलआईसी ना कराओ। अरे, बहुत यार, मस्त फायदा बा, फायदा बा है। का मस्त फायदा बा? तोहरे मरे 5 लाख रुपया मिले। मतलब हमरे मरे 5 लाख रुपया, ये फायदा लेबू तू? तू हरदम घूमत टहलत, कुछ होइगा, अगर नुकुर गया तो हम कहाँ पैसा पाए जा 5 लाख अरे भाई, अरे भाई, कहाँ से तू सब आया भाई? अरे यार भैया, और घुमाऊ तू आ गया तो अगर हम काटब बहा, चला जा यहाँ से। करवाल बहुत बढ़िया स्कीम है यार। का स्कीम बा भाई? बताए ना, जैसे तोहरे मतलब सरकार ऐसे हे भैया, इधर आ यार। का भाई? जैसे तू तो एक दिन मरबई करबा। हाँ, मरा तो। एलआईसी करवा लो भौजी जी, ये 5 लाख रुपया इनके मिल जाए ना। तू हो जौन आई है, हमारे मेहरारू चढ़ाए रहा, तो हम काटब। अच्छा, तू बतावा, दिन और रात घूमत रहत है तू, तोरा जियरा कुछ हो जाए, तू मर जाबे, पैसवा रहे तो हम खा पिए ऐश करबे। अरे तो भाई, तू हमरे मरे के एलआईसी करावत हो, अरे जियतबे के एलआईसी कराए हो तू। जियतबे के एलआईसी कराए। नहीं तो नहीं करवाए ना यार। नहीं, हमार जिन करावा। हाँ, तोहरे करवाए दे ना। हाँ, हाँ। ई स्कीम ये बा, जैसे कि इनके मरे हो जाए एलआईसी। हाँ, वो हो जाए, हो जाए भैया। तोहरे ने बस करवा दे, मैं का? तब अपना करा, तो अगर तू मर गया, हम पैसा पाई जब मजे से ना। तोहरे ने बस करे, हमरे नाम से का करो? ना, तू अपना हे भैया, नाक नाम से कोनो होई, कह दे, इनका नाम। हाँ, हाँ। नहीं भैया, एनहु नाम से करा, हमरा नाम से करा। अगर नहीं ना, आगे मर गए तो हम 5 लाख रुपये पाई जाब। भैया, वो वाला स्कीम ना है ना, दोनों जने वाला। इनके मारे कम मिले। हाँ। उधर तो उनके ज्यादा मिले, 5 लाख। तो तू करवा लेता ना। अरे भाई, ये तोहार सब हाथ गोड़ जोड़ा थे भाई, तू सब जाता भाई। इस सनकी मेहरारू कहाँ से लिया उठा? भैया मार करा एलआईसी बस। मर जाबा तू कहाँ से भैया, बच्चन हम ए, नहीं, कह दे यार, जब अरे कहा तुमका मरे पियो, पियो, करवाओ, हाँ। करवाओ, जाना दे। हो, हाँ, भैया। ए, भौजी, ओ, खटिया पे चल। उही, बता उही, दे। चला, उही, उही, बैठे, उही कह दे। कहाँ तई लिया चला जाए? अरे भाई, तू जा। जा, जिन चला भैया, बैठे, कह दे, हाँ, चला, चला। चला। अब भैया, तो मार खाई नहीं था, 5 लाख रुपये मिल जाए, मर जाबा, लड़कन बच्चन के खिया पिया। तू तो मर जाबा, हम कहाँ करबा, ये बतावा। अरे, तो बीरे, ए भाई, तोहका समझाओ, चला करावा। उन्हें एलआईसी करे आवत है ना, 10,000 रुपया इन सब से चूसे, 5,000 तोहे दे दे, 5,000 हम ले ले। कह दे कि एलआईसी जौन करूँगा, 10,000 रुपया लगे, ठीक है? अच्छा। आई गया ना, आई गया। तू जबरदस्ती हमका एलआईसी करवावत हो, ये सब जिंदा ना करो, तू मुर्दा एलआईसी करो। बैठ भैया। करे चमार के बस, और नौटंकी नहीं करे। भौजी, जौन एलआईसी करवावत है ना, तुम 10,000 रुपये दे। क्यों रे? अब कहा है कि 100 रुपये न लागे। 10,000 रुपया देबू तो ओका फार्म उरम होत है, उ जमा उमा करे के पड़े तो 5 लाख रुपया तोहे मिल जाए। 10,000 रुपये अब 5 लाख रुपया भी तो 10,000 ना जमा के हाँ, तो देब, देब। बेकार बात है। कमाई के लिए रखे रहती थे यार। मतलब नरेगा के 10,000 रुपये रखे हो, ऊपर से तू एलआईसी देबू? तो का बाबा मर जावे, 5 लाख रुपया तो मिले। तू मरो करे, कौन एलआईसी ते करवात है? ए, उनके घुमाओ के थोड़ी मार था। कौन एलआईसी करवात है रे? करवाबे एलआईसी? अरे चल भाग, भाग, भाग। ए, सुन पहले। हे यार भैया, बहुत बढ़िया एलआईसी बा यार। अरे मरई वाली एलआईसी करई आई है तू सबे। वो के दूसर के बा बता दे, देखा बा। कहाँ का बा? ए, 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 भैया। सुन पहले। ए, नाहू करनी का होई गवा बा, आई करा ऐसा तो आदमी के लिए गवा मेरे घरे। अरे यार भैया, उ कहे से ना बहुत बढ़िया एलआईसी बा, हम कहते अरे तो ससुर मरई वाला एलआईसी लेके आई है। घुमाओ के अरे खाली मार यार। तू बहुत ना फालतू में, आज जिन घुमाओ के। चुप रहो तै। तोरा में एकलौता है ने। अरे 5 लाख रुपया मिले। साहब मरई के एलआईसी करत है। हाँ। करो एलआईसी। लौटा है, लेकिन ये 5 लाख रुपया मिल तो उनके फायदा होता है ना। मर जाता तू, तोहार लड़कवन भर गए, उनके खियात बनात, हम जाए हाँ। तू नरेगा खरीद खातिर। अरे तो भाग तैं से, भाग, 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 भाग। लिया के अबे ऐसन आदमी के लिया के अबे? ना, ना, ना भैया, ना। अबे तो सारा व्यापारी लिया के, अरे भैंस छोड़, ओथा भैंस बेचवावा, ना, ना। एलआईसी वाला के लिया के है? ना लिया। लिया क्या काटा तो है? अबे हमार उमर 15 साल भवन की, हमार मरायो के सपना देखे लागे। एलआईसी करावे आए हैं सारे। आए हम चश्मा लगाए, चुराना चश्मा लगाए के रहा सार, तबे हम जान गए कि सार कोनो फेक होए, सार लूटे खाई आए बे। आया सार, बताओ तुम।